कबे कलउआ? का बे? यार, अपने सब एकदम बेकार होइ गए, कौनो काम धाम ना आया है, कुछ जुगाड़ बता बे। के दे काम धंधा यार, काम धंधा मिलत ना यार, जानता है, इनसे पूछा हरिश्चंद्र यार, बताओ यार कुछ भाई काम यार। अरे, हम खुदे परेशान ही, गए रानीगंज काम देखे बरे, देख के आए, कहिन फोन करब, नंबरो लिखवाए दी रही, अबे तक लगते ही है, 3 दिन फोन नाहीं करे सो? फोन कहाँ करे? फोन करे हो तो काम लगाए दी होइत यार। सब्जी उब्जी ना बा घरे? कुछ ना है, ना दाल है, ना सब्जी है। घरे वाले बिगड़ा है यार, दिन में सारे कहा थे ना आवारा ना घूमत है। अब बिगड़बे करिए, सारा दिन निकल जावा जाए तो का होए? प्रेमचंदवा किस्मत देखा। यार, ओकर किस्मत प्रेमचंदवा के यार, हरिचंद भाई एक नंबर है यार। मेहरारू थइये बा सारे की मालो फंसाए बा। तब यार। किस्मत का लकी यहाँ ना है, जौने दिन के असली मेहरारू पता चले ना, बहुत मार खइये। एक दिन चले हरिश्चंद्र भाई। पक्का है, चले। पता चले ना? पता चले। ना कितना दिन लुकवाई? कई दिन यार, कई दिन, कई दिन खैर मनइये, बतावा। बतावा, उनकर एक ही मेहरारू पहले से बा, एक ही गर्लफ्रेंड अलग से फंसा ले हैं। उम्र के लिहाज ना करता है यार, ये सब। ये देखा था हमसे एक ही मेहरारू परेशान है, तीन तीन ठे मेहरारू। यार, हमारे सबके बियाहो ना है भाई। बियाह है ना बाबा यार, हमारे गर्लफ्रेंडो ना है, गड़ुआ आदमी। अच्छा, एक बात कही, बताओ। निकल हुए तो वहाँ माल बात पता है जिनके उस दोनों जने। कह दे। नहीं, क्यों सुनो, बताओ, तू बतावा। ठीक है, प्रेमचंद को फंसाई दे का? कैसे फंसाउबे, बतावा? अरे, कौनो जुगाड़ करा जाए यार, एक बता दी। तीनों जने प्लान कर ले, चली भौजी से देई बताए। बस, वह होबे करे। अब पेला जाए प्रेमचंद। नाहीं, बहुत उड़ता है। बहुत मजा लेत है ना सार मार तोहार तीन। तोहरो मजा लेत हो, हरिचंद? मजा लेबे करत है यार। बहुत उड़ता है। जाए दे, ये कहिए एक ठे जब से मेहरारू पाए, तब से मेहरारू के पीछे परेशान है। हमका देखा, तीन तीन चार चार ठे घुमावत है। तब हमरे तोरे एक्कौ ना कहियो ना मजा ले बाटने यार, ऐसी बात से। यार, हमका तक मजा लग चला जाते ना ऐसे बैठाए के। अब ये एक ऑप्शन आए। चला यार, उनका चल के अब ऐसी तैसी करे का है भाई? चला भौजी के बताए देवा जाए भाई, सीधी बहुत यार, दुख उख सह लेंगे, अब ना सह पाओ। चलाओ, चला जाए यार, है ना, भौजी के बताए दे। हमेशा ताना मारती यार। अरे चल भाई, देखिए पलटे जिन भाई। नाही यार। लेकिन यार, देखा भाई, हम फंसा के फरार हो गया। हम आगे चलते हैं, लेकिन पीछे से हटे जी ना, तो हम अकेले आगे खड़ा रहे। हम सब तुरंत जवाब देब सीधा यार। हाँ, आगे हम रहा भले, और का गलत काम पीछे रहा। यार, रोज मजा लग जाते हैं। चलो। चला। आज भौजी से बताई दीजिए। का हो, का देखत हवा मोबाइल में? मोबाइल तू, अरे हम देखत रही ने का। का आवाज में खचर पचर करत रहत हमेशा ही? अरे नंबर ढूंढत ही हम। केकर नंबर ढूंढत ह? जब देखा तब तू मोबाइल में हमेशा खचर पचर मचाए रहत। तू ऐसे करा पहले, हाँ। तू जा पहले एक लोटा पानी लेके आओ, तब फिर बतावत ही हम। पहले एक लोटा पानी लेके आओ। तोरे पियासो लग गवा? अरे तोके देखे बाद पियास लग गवा वही हमका। पियास लग गवा। पानी लेता आवा, एका लेता, ओका लेता, आए के बाद अढ़ौते रही, हमेशा मोबाइल में मस्त रही। ले पी ले पानी। तो मोबाइल के पीछे में पड़ी रहा। सुनो यार, तू हमरे ऊपर शंका जिन करा करा, हम जान ल तोका बहुत, हम जान ल चाहित तोका, हमरे ऊपर शंका तोरे सबसे बड़ा शंका ही लगी रहा था। तू शंका हमका डाल दिया था, जब तू मोबाइल देखा था तो हम शंका में रह जाई थी। अरे यार, जौन चीज तोका बता दी, जान ल, तनिको जान ल, हम जाबो करी ना, बिना जान ल तोहार याद आए, हमरे उनाए पड़ा था। केकर फोनवा होता है? ये पवन भाई के फोन है। हाँ। ठीक है, बतलाए ले जाए, कुछ काम कर ले। हेलो। कहाँ अहा हो करे जाऊ? अरे, हम तो घरा बाटी। इतने दिन होइ गए, एको दिन मिलौ ना यार, हमार तबीयत खराब है, जल्दी आवा। तबीयत खराब है, का भा है? पेट पिराता है। पेट पिराता है? हाँ। अच्छा, ठीक है, हम आवत है, तू आवा। हाँ, हम आवत है, कहाँ मिलबा? आवा, हम तोका रस्तवा मिलत है हम। ठीक है, आवा। हाँ, आवत है, आवा। इतने जोर से हमार पेट पिरात है, कब्बे से फोन करे रहे, अबे तक मरत हन, का जनी कहाँ अउबे नाई भएन। आई अम्मी रे, इतने जोर से हमार पेट पिरात है कब्बे से। उई, अब कहाँ हम जाई, इतनी बेर से फोन करे ही, अबे तक अउबे नाई भवा। यार भैया चड्ढा। हाँ बाबू। 12 बज गया है, खाए के टाइम होत है, ध्यान दे। होत गया है टाइम, लेकिन तू यही बरे इशारा करता है का? हाँ, और के सब बरे कर? रह जा, फिर थोड़ की और बहाई ले, फिर चली खावा जाए। आवा जल्दी बाबू, चले के है, भाई, नहीं तो एक तो रुक जा, हम समझत है, एक तो ठेका ले, कुछ दुइ पैसा बढ़ाऊ के चाहिए ना यार, देर सवेरे में ना देखे के बा। वो तो सही बात ये कहा था, लेकिन बाबू, अब कमवा उमवा तो हमहू करत होही, कमात धमात ही। हाँ, तो? लेकिन हमार बियाहवा कब करउबे? चला फिर बहन, बताई कब कब करे होए। अच्छा, ठीक है बाबू। अबे कमवा चली तब तो बताई। अरे बाबू, जल्दी करे, हमरो बियाहवा होइ जाए। नहीं, फिर बियाहवा होए, बियाहवा करब, बियाहवा बिना वैसे रड़ुआ ना रह जाबे। अच्छा बाबू। बियाहवा करा जाए, बात ना है भाई। हाँ। हाँ। चला, ए भाई, चलिए बाबू। हाँ, बिल्कुल, अब टाइम हो गया, अब चलिए, अब एकदम। अरे बेटा, अरे, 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 हम जानत हई, सबेरे खाए पी के नहीं आई, हम जानत हई, भाई। हिम्मतवा ना आई। चढ़ जा बेटा, चढ़ जा, चढ़ जा, चढ़ जा। चलता बाबू, जल्दी चला। अब बिल्कुल चला, ए भाई, ये बस तैयार ही है, चला बाबू। अब टाइम हो गया है, समय काफी हो गया है। हाँ, देखा था, दिन चढ़ गया है। हाँ, हाँ, ए भाई, ये चला, चला, खाए पी आवत, बताई फिर, अब एका खोद को हमर कही। ए बाबू, हमार बियाहवा कब करोगे तो? बेटवा, बियाहवा तोहार कराओ। मनो कब होइहैं तब? अरे, जब पतोहिया हमार आए तो होबे करे, लेकिन पहले बिट्टी के बियाह करब। अच्छा, हाँ। पहले बिट्टी के कर हाँ, तोसे जेठ या बिट्टी, पहले ओकर बियाह कर ले, तो ओकरे बाद तोहरे नंबर है। दीदी के बियाहवा कराए दे, फिर हमरो हाँ, हाँ, बिल्कुल। अरे माई रे, बहुत जोर हमार पेट पिरात है। अरे? अरे अम्मी रे, अरे? बाबू, हमार बहुत जोर पेट पिरात है यार। भाई? ज्यादा तकलीफ है। हाँ, सबेरे से बहुत जोर पिरात है। ए भैया, ए भैया, चल जा। अरे अम्मी रे। दवाई कराओ, पैसे देते जा। बेटे, तैयार हो, तैयार हो, जा, जा, जल्दी दवाई जा। हम पैसे देते हैं। ले, लेके जा, दवाई करा के लेके आ। अच्छा, ले आओ, ले, लेके जा, दवाई करा के ले आ, बेटी, जौन ग्लूकोज, ग्लूकोज, जौन चाहे चढ़वा ले। चल दीदी, चल, तोका ले चली अस्पताल, चल। हाँ, हाँ, बेटवा, दवाई बिटिया करा के लेके आवा, हम चलते हैं। बाबू, हमका पैसा दे देते, हम जाए त अपने दवाई ले। चल जाओ बिटिया, तब तो हमरे कामे का काम न होता, बिट्टी पैसा दे, चल जाओ। हम सब काम में चला जाला। हम जाते दवाई ले ले। कौनो बिटिया साधन उधन देख के चली गया, हाँ? बाबू, हम चली जाओ। हाँ, पैसा ले ले, आराम से जाओ, देख के जाओ। हाँ, ठीक। हम चलते हैं, खाना वाना बनवाई, हाँ? हाँ, आज उन्हें आवत, हमहू खाई ले, तुहू सब खाए, हमहू कामे चला जाए। ठीक है। हाँ, हाँ, बिटिया, जा। जा, ए भाई, जा, दवाई लेके चली आओ बिटिया, जल्दी, जा, जा। अरे, आ गया अब वहीं का होता है? अरे यार, का करी, इतना जंगल इतना हमार तबीयत खराब बा, पेट हमार पिरात रहा, देखा था, हम सबेरे से परेशान हई। का भा? पता नहीं का भा, हमार पेट बहुत जोर पिरात है। अच्छा, हमको लागत है, मतलब, जौन आवत रहे, मिले ही ओकरे नाते कुछ हो गया है क्या? तोका तू जाना बस, हम ना जाए। हमार बाबू दवाई अरे, तुहूँ को कुछ पता चले चाही। हम ना जानित का भा। लग चला हमका दवाई, बाबू हमार पैसा देहे हन, हम ला पैसा लाई ले। चला दवाई बाबू देहे हन, हाँ? हाँ। अच्छा, चला फिर तोका शर्मा किहाँ चेक करवाई दी फिर, चाहे हाँ? जेकरा किहाँ चला, हमार तबीयत खराब बा, हम ना जाए, हम सबेरे सोलरी है। अरे, मतलब, अब कोनो चीज खट्टा उट्टा खाए के मन ना कहता है तो? नहीं। अच्छा, चला फिर शर्मा किहाँ चला, हम तोका देखवाई देते ही। आवा। ये तो डॉक्टर साहब बात भी का बा। का भा हो? डॉक्टर साहब, देखा इनकर बहुत तबीयत खराब है, देखा का भा है इनका। का भा बा? का भा? देखे तनी कि का भा है इनका। का भा बच्चा? एक मिनट। सर दर्द होता है? रुका रहा, देख लेत ही। इहो पिराता है? हाँ, यही पिराता है। रात में कई बजे घरे लौटा था? हाँ? 8 बजे लौटी थी। हाँ? 8 बजे। झूठ बोलता है। 8 बजे डॉक्टर साहब। गड़बड़ाता है, उमर तोहार कम, इनकर उमर कम है। हाँ, कम। तोहार भाई हैं, तनी संभाला इनका। का है इनका? देखा बचवा, अबे लड़कियां हैं। हाँ, छोटवार भाई हैं। हाँ, अबे तोहार छोटवार भाई हैं। इनकर उमर जौन है, कहा है कम, हाँ, जाने? हाँ। और इनका तनी संभारा, 2 बजे, 1 बजे संभारी, हम तो रही थी बाहर, घरे नहीं रहत हैं। अम्मा बाबू रहत न और केहू रहत ना है। इनकर बहुत खतरनाक बीमारी हो जाए ना, तो बचबो न करी हैं। का भा है, हाँ। डॉक्टर साहब? अब ओकर रिपोर्ट निकलवाओ खून के, हमका कुछ HIV के शिकायत होत ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, जौन हो आप करें। हाँ, हाँ, ठीक है, ओकर रिपोर्ट लिख देता ही, उतना रिपोर्ट निकाल के आवा। या इन्फेक्शन होइ गई बा इनके, जान्या? हाँ, डॉक्टर साहब। और दवाई जवन आहे, दई देता ही, आराम न हो तब रिपोर्ट निकलवाई। हाँ, दवाइया दे दे वहीं। 2 दिन की दवाई दे देता ही, खाए लें, आराम न हो तो रिपोर्ट हम निकाल के दे देबै। 2 दिन की दवाई दे दें। इनके पेटे में कुछ रिएक्शन बा। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है। हाँ, दे दें 2 दिन की दवाई। और तो बाकी कोनो दिक्कत नहीं आए उसमें? नहीं, नहीं, नहीं। ठीक है डॉक्टर साहब। दिक्कत तो रिपोर्ट में पता लागे ना। पेशाब रुक रुक के आवत है। हाँ। देखा, सब गड़बड़ी बतावत है। लेके जा। चलो। उठावा यार चाचा। दवाई जरा देखना पड़ेगा। चक्कर आवता है? अरे आवा यार, डॉक्टर ले पहुँच गए, आवा बैठा। क्या हुआ? अरे डॉक्टर साहब, इनका बहुत तकलीफ है। अच्छा। तो इनका चेक कर लें डॉक्टर साहब, इनका पेट में दर्द है। कब से? आज सुबेरे डॉक्टर। सुबह से। सुबह से। वो मन भी वोमिट जैसा आता, उल्टी जैसे होता है। हाँ, डॉक्टर। मन पंछात है? हाँ। खट्टा उट्टा खाए के? नहीं, खट्टा खाए ना, मगर ऐसे उल्टी ऐसा आवत है। अच्छा, अच्छा, ठीक है। जरा आप इधर आइए, ठीक है, आप इधर लेट जाइए। ठीक। लेटावा इनका इसे। ऐसे लेट जा। इधर का मूड़ करिए। डॉक्टर साहब, तनी ठीक चेक करे ना, हमका फिर रात में दौड़े के पड़े। हाथ हटाओ। बहुत खुशी की बात है प्रेमचंद। हाँ डॉक्टर साहब। बहुत खुशी की बात क्या है? का बा डॉक्टर साहब? अभी पता ऐसा चल रहा है, दो बच्चे हैं। हाँ। अरे डॉक्टर साहब, आप सही चेक करते हैं, आप पेट अरे भाई, चेक कर। बताओ, बताओ, दो बच्चे हैं। अरे भाई, ऐसी बात मत करो, मैं बहुत एमडी डॉक्टर हूँ। अच्छा डॉक्टर साहब। और समझ लिया कि दो चार छह कोस के मनई हमसे दवाई लइ जात ही। अच्छा डॉक्टर साहब। हाँ, अब तू तो जानत हा ना? हाँ, जानत हा, तबे तो हमें लगे। हाँ डॉक्टर साहब, जानते तबे तो आए आपके लगे। हाँ। हम बहुत नाम सुने हैं, तो हर इतना बड़ा डॉक्टर रहा। दो लड़कियां बाटेन। अच्छा डॉक्टर। हाँ, और खुशियाँ मनाओ खूब बढ़िया से। अरे डॉक्टर साहब। हाँ। हमार मेहरारू ना हो। अरे बाप रे। हमार मेहरारू ना हो। ओ हो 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 हो। यार गड़बड़ कर गया तब। डॉक्टर साहब, हम जानी ना पाए, मतलब ऐसे मुलाकात हमार उनका होत रहा, रास्ता में मुलाकात हो जात रहा, बाद में चला जात रहा। अरे तो यार गड़बड़ कर दिया तब। अब कैसे? डॉक्टर साहब, एका बतावा, कौनो बतावा हमें। अब एकर सफाइया करावे पड़े और का, दूसरे अस्पताल में जाए के पड़े। हमें लगे उतना सामान आए ना। डॉक्टर साहब, कौनो के व्यवस्था आप बनावें। हाँ। चाहे जौन पैसा कौड़ी लागे, मुला जी डॉक्टर साहब, ई बात के पता ना चले चाहिए। ठीक है, हम जौन आज अब बात करब हम उनसे। हाँ, हाँ डॉक्टर साहब, एका हमार जना तत्काल में करें, केउ पता न चले चाहिए डॉक्टर, सिर्फ हम ही तुहिन जानी बस। का हो? हाँ। कैसे फंसाया? अरे का बताई, हम लौटा रहे, रिश्तेदारी से आवत रहे हैं डॉक्टर साहब। हाँ। ये मतलब आवत रहे हैं, ये कहीं हमरे लगा है पियास। अच्छा। तो हम लेहे रहे पानी। हाँ। हम इनका मतलब दवाई डाल के दे दिया। अरे वही में हम मिलाए दे रहे कुछ। अच्छा। और जब मिलाए दे ना तो हमरे ऊपर लोभ गई एकदम ही। ओहो। हाँ, बोकड़ी लागत है डॉक्टर साहब। हाँ। भैंस ना यह है, बोकड़ी वही लागत यह है। चला, सुबह शाम एक पौआ, डेढ़ पौआ देत यह है। तो जाए दे, नहीं पियावत तगड़ा। यहाँ कुछ मनई के दूध पियाई दे, चला। जा। बकवास करत। मनई के दूध? हाँ।